लड़के को लड़किनी देखने के लिए बुलाया गया है, खाली लड़की को देखेगा। अगर वह सोसाइटी में तोहार शकल कहूँ देखाए पड़ गए मनफैला, तो काट पीट के ड्राम में भर दूंगा तुमको। अरे तो दमाद हुए जात बाटे, कुछ तो उनसे बातचीत कइन लेई कि एकदम में यह मेर कैसे होइ गयो तू? फिर वह बात किहिस, कुछ नहीं, लड़का अबहीं लड़का है, दमाद जब बियाह हो जाएगा तब होगा। लड़का, समधी, समधिन, केहू से कौनो वार्तालाप नहीं होगा यह घर के अंदर। हमरे रहत तो बिल्कुलै नाहीं होई। जब बियाह होइ जाएगा, वह दमाद होइ जइहैं, समधी होइ जइहैं, समधिन होइ जइहैं, तब थोर बहुत बात करे के तुहैं इजाजत है, वह फोन से। सामने के सामना तो बिल्कुल कबो करे के प्रयास करबे न किहू, नहीं हमसे बुरा केउ ठहरी नाहीं है पूरे गांव के अंदर। हम तुरंत काट पीट के तुहैं जेल चला जाऊंगा खट देनी। यही से यक्कै चीज कहना है खाली, लड़का लड़किनी देखने आ रहा है, लड़किनी को देखेगा, पसंद करेगा, नहीं पसंद करेगा, उसका अपना मर्जी है, लेकिन तुमको अपना शकल नहीं दिखाना है यह बीच के अंदर।